छेना खाबू? हाँ। अरे मम्मी। का बहू? कैसन बड़ी खुश नजर आवत हऊ, का अरे बात? तोहार देवर कमाई के आवत हन, तबे हम बहुत खुश हई। अच्छा। हाँ, जा तू ना, खूब अच्छा अच्छा खाना बनाई नौती, पूड़ी, पकौड़ी, कचौड़ी, सेवई, जवन बनवई आवत तोहरे कुल बनाई नौतू ला हाली हाली से। हम ना बनाई, जाए के आपन बनाई ले। अब इनके भारी होई गया, अब हम जात है खुदई बनाई, छोड़ा हट, हम जात है खुदई बनाई, अब हम खुदई जात है बनाई, जा। बूढ़ा क आज बुढ़ाई देन, जांगर होइक बाटे, छोट बेटवा कमाई आवे सुने बाटिन। एक जना ही खेते में आपन जिंदगी दे दियत हन, दिने रात खटत खटत, उनकर रच के कदर ही नाई बाटे। बहू, का खाना माँ? बनाए के रेडी कई दे है। अच्छा। फोन लगावा, देवर तोहरे कहाँ हैं? हेलो। हाँ भाभी। अरे छोटू, कहाँ हा? मम्मी तोहार इंतजार करत हईन। अरे भाभी, हम तो पहुँच गए। अरे कहाँ पहुँच गया? ससुरारी।